दिहला। हे सासू दीही खूब ललकारी हो, तरकारी के बिना ना। हे राती बलमुआ दिहलई गारी हो, तरकारी के बिना ना। अरे दादा, तनी कम गावा बजावा करौ। डोला पर से जब उतरी रह्यू, तब ऐसा कचाहिन मचाए रहत रह्यू। तनी कब ठौरिक बनाओ, जानियो? गनवा बजनवा तो निहार लिहू कि तनी कम गावा बजावा करौ। और सकलिया हमार नाय देखत हो, करिया त करिखा चली जाइत है। सास होई के अपना दूध एस चमकत ही। अरे तो अब हमार कौन गलती है हो? हाँ? जब तहार रंग रूप ऐसा है, हमार रंग रूप ऐसा है, तब अब मने कहूँ हम जान के गोरहर होई गए हो, तू जान के करिया? कुछ राज का बात होई, पोतत होबू, मुँह में बतात नाय हो कि कहूँ पतोहियो ना गोरहर होई जाए। ऐसन है ना कोयली, हम बाऊ तुहसे नाय बाजी पइबे। तू पानी मांगत रहन, दई दिहू, हम पी लेब, तू हंसे डोलो। पी ले तू तो लोटो लिहे जाए, साथ में जात रहन बर्तन माजे, माजित कुल बटोरी के। नहीं, नहीं, तू जाओ, तू जाओ, हम लई अइबे पिए के बाद। ठाढ़ी होई का ना हम पियाओ, जब मन होई तब पियब। बुढ़िया तो और अब, हाँ, जैसे सब बुढ़ा थी, वैसे सब पीछे पड़ा थी। पहले में ठीक रही जब यही कारण। हमहू कम्मा नाई है, पछुआहा होई पछुआहा, जाइत ही लोटो में धूरी माटी भर दिया बे, और ना एन्हे उड़ान फुहरियो का, तो असिल के पछुआहा हमार नाव नाई। ए, भर तो लिहन धूर माटी। अब जही केउ लगे अइहें तहिक देखाइब। एन्हा हम फुहरियो का घर से निकरवा के छोड़ब अब। आओ, आओ, जुटो, तोरे लोग का सोची था देखाई। का भा हो पछुआहा? तू यहाँ अलंगिया बैठी हो? यहाँ हमरे लोग चप्पा चप्पा तुहाँ हियरी डारेन। आ काव जीजी, काव कही, काव ना कही। यहीं बैठी कुपुथ सोची था। यह लिया। देखियो जीजी, हम कहत रहन वही अलंगिया हुई है पछुआहा। ये यहीं आवत ही, शायद बैठत ही। देखो आखिर यहीं मिली। का करी, यहीं अलंगिया तनी भर संतुष्टि मिलत है, चली आवा करी त का करी दादा। कहा भो, कौन ऐसन विपद फाट परा भली भर? को पछुआहा? अरे पाही एक ठो हुन्नरी पतोह कोयली कुछ कहे होई और का? अरे दादा, कोयली का तो काव कही, काव ना कही। अरे लोटवा मा धूर माटी मिला के लाग पानी दई गई हम। आओ चाहे झांको ई। ये मोरी मैया। अरे हे देख रे ललकी दखिनहिया, सही कहत ही हो पछुआहा। हाय रे दादा। अरे दादा, आग लागे जरी जा, ऐसन पतोह केहू का ना मिला हो। देखो दादा, निचवा जौन बकवाटा भर धूर माटी बैठा बा। हे फुराए। अहे जीजी, घस से बैठी गई हो। चलो ओका कंडवा दादा, कंडौरवा बनवा धरवा छपाई दियो। अरे रुकी जाओ, मनई के जनम हुआ, तनिक भर बैठिन गयन तो का भा, हरदम तो नधी रही था। कंडौरा बनावत केतना टाइम लागी, अब चली था। जीजी, मारे कुपुथ के ही बैठी रही था। हम चाहित हमरे समनवा ना परे कोयली। ऊ फुहरिया अंट संट जौने मुँह पर आई सुरुस गावत चली आही, जानत हो सब जनी। अदा अदा ऊ जनम का फुहर रहल। अरे नाई जीजी, अब हरिया सीख उख लिहे सब, इतनी फुहर नाई रहि गए। तब और का, जब रहली तब नाई इतना लूगा लूट गए ओकर, अब सुधरी गई बेचारी तो अब बहुत लूगा लूट जात है। अब देख लो जीजी, अब देखो दखिनहा का कसम सुनावत ही। अरे जकरे मुड़ो भीजत है ते जानत है, अपना नाई अब हियाँ तो पतो है आही तो का जाने ओकर हाल। अब हमार तो जीजी इतना नरक है, इतना नरक है कि हम ही जानित है, एक कमवा अब सुतारिया नाई कराती। तौके जब बियह के नई नई आए रही तो भले फुहरी रहाली, लेकिन तो सीखे उखे कोशिश करे जीजी। आवा भैया हरिया, कचाई गई करत करत। अब उ कुल सौक औक बुताई ग जब नई नई आए रही। अब कमवा उमवा बड़े किनह से करत ही, भारी परत है। तो ई तो कुल पतोहन क रहत है, नई नई आ रहत ही तो मटक मटक खूबी देखाए रहत ही, बाद माया मोरी मैया। अब बताओ मने जीजी, अभी तोहरे लोग के समन में बात हो, देखत हूँ लोटोम, कवन में लाग पनिया दई दीस है। आज हम बिना नरदहक देखाए नाई रहब। जहली को ओकरे मर्दे का इनके क्रिया चरित्र नाई देखाई, तोहली को हो नाई जानी। एक तो रंग रूप नाई, सकल नाई, और दूसरे कामो धाम नाई सुतार। जब से डोला पर से उतरी, सिखावत, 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 आँख घुसर गए हमार। बतिया तो सही कहत ही जीजी पछुआहा, जौन मेर का कोयली के साथे एनही ऐसा की निभाहत ही। अब बहिनी तहार पतोह हुआ दादा, अब तोहरे जैसन सूझे तैसन करो, समझाओ समझाओ और का। हाँ दादा, वही ओकरे मर्दे के देखाओ ओकर करतूत, मर्दा अपन डांटे गासे। हमरे लोग से कहें भला कोयली सुधरी? नहीं नहीं, ठीक कहत हू सब है। हमें एकर सारा करतूत नरधावक देखावक परी और बतावक परी। जहलिक देखाइब बताइब नाई, तोहलिक ई सुधरी नाई। हाँ, तो वही ओकरे मर्दे नरधावस कहो। चल रे, हे ललकी, चल के भिटोहरवा बनवाए ले तो तहूँ। चलो दादा ना, अब अइहैं बूढ़ा कौनो ओर से बोलिहैं, और जनते हो कि आन्ही पानी के दिन बिहार आई, रोज बरसी, कंडी कंडा सहेज लिहे। और का जीजी, मने सहेज ना जाई तो बरखवा मा कंडवा वंडवा कामे आई। चलो दादा, झउवा वउवा लइबे नाई किहू हो दखिनहा? अरे चलो वहीं कंडौरवा लगा हम झउवा झउवी कुल धरे बाटी। तब आओ ददई। जैसे इनके लोग का उल्लू बनाए ले गए, वैसे नरदहवक बनाए ले जाब। कहि देब, बाबू रे, तोर फुहर मेहरारू हमरे बस का नाई है। इन्हें फुहरियो का तब हम घर मा रहे नाई देब। ये हमार सासु बने के कोशिश करत ही। सासु हम होई, पतोह होई का सासु अपना बना चाहे नी। हे गइली सझा रे हे सैया सकारे हे, हे आशिक पछाड़े से मारी रही धको घूघट तरिया धाबई। गोरी गोलगप्पा घूंघट तरिया धाबई। गोरी गोलगप्पा घूंघट तरिया धाबई। अरे घूंघटे के तर से गोलगप्पा दाबे के मिल जात तब तो मजा ही आ जात। वाह, आवत है हमरे भतरू। ई का हो? ई अरगनिया पकड़े का ठाड़े हो? अभी तक यार तू हमार कपड़वे नाई सफायू। अरे बढ़िया सफाई देउ, प्रेस वरेस कई देउ यार। काहे, कहूँ बराते वराते जात हो का, इतना जल्दी आन हो? हाँ, अनवर अली का निकाह है आज। अरे हौसिल्ला उसिल्ला, गोरुआहे चिरकाहे कुल मिला जइहैं। इन्हीं लोग के बियाह में तो मजा आवत है, खूब दाबे के मिलत है मुर्गा उर्गा। ए, थोरे हमहू करती गठियाए आए चुप्पे से थी। का यार, मने हम नाक कटइबे? सभे जात हम केहू अपने मेहरारू कती गठियावे लागत है का? अरे चार बोटी धई का वही, हाँ, रुमाली उमाली में लपेटी का पन्नी में बांध लियो, जेबिया में घुरिया से लियो। तू हमरे जगह पे होते हमार मेहरारू ना, हम तार मरद होइत तो जहाँ खाए जाइत वहीं से गठियाए आइत। तब ठीक है, अगले जनम में हम मेहरारू बनब तू मर्द, तब तू हम कती गठिया गठिया लाए, लेकिन हम बाव नाई ला पाइब। केहू देख ले तो बेइज्जतियो हुए। तू हाली से झट से धोए छाँट दे हमार कपड़वा, प्रेस वरेस हम कराए लाई, रोडवे पर ना हुए। ओ तो परियस तू है बाऊ रोडवे पर कराओ, पर ओकर तार वार निकरा है, छुई छाई जाए, करंट मार दे, मरी जाई। वैसा तहार माई सोचत ही कि अब की गोरहर पतोह लाई। अरे यार, तू ई कुल का कहत हो अम्मा का? केकर महतारी भला ई सोची हैं कि हरदम पतोहिए बदली? हरदम कहे नी काली माई दिया सलाई भागो लड़के आफत आई। अपना तनी चमड़वा गोरहर ही, चाहे जतना नीक काम करी, और केतनो बढ़िया बूढ़स बोली फुसला फुसला अच्छे से, लेकिन मुँह फुलाए रहत ही हमसे। अब तो अपने भतारे से हमरो बुराई शुरू कई देस। अब एका कतई नहीं रह देब घर मा। आज से अब इनका उल्टी गिनती शुरू। अरे भला बाबा, कहब तो कहबो कि कहत ही। ऐसे जब डोला पर से नई नई उतरी रहन तो फुहरिया, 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 फुहरिया नाव धराए रही हमार। तो का भा यार, सास हुए, तहार महतारी हुए, समझ जानो कि एक छोड़ के आओ तो एक मिलत ही। फुहरिया कहे तू कट गयू? हाँ, नहीं तो सूती रही, 4 बजे जाए के हे, हे, उठो, उठो करे लागत रही। बियाह गौन कैलो तो सबसे बड़ा नरक यह रहत है जौन भिनहवा उठे के परत है। तब नैहरों सुतत रहू देर तक तो ससुररियो सुतबू, कुछ तो चेंज होता है। अच्छा सुनो, कोनो जरूरी नाई है कि जब तोहरे बगले खड़ा होई तो तू हमरे महतारी एक बुराई तुरंत शुरू कइ दियो। जाओ ना, जल्दी से फींच छाँट दो यार। और सुनो, खूब बढ़िया कलरिया वलरिया मलमल नीक का सफाई दियो ना, तनी कह दाग वाग ना लाग रहे यार कि जोने वहाँ हम ही देखाई बरतियम। हाँ, हाँ, तू दुल्हवा से बढ़ी का होइ जाबो। चलो, चलो, फींचो आज तू कपड़ा। अब हम गोल लगाई था। वह तो अगोरी था कि कब तू फींच धो ना अरगनी। अच्छा ठीक है ना, तू फींचो धो, तब तक जाई हम देखी हमार दोस्तवे काव काव किहिन, कहाँ तक उनका तैयारी भय। याह, एनहु फुर्र से उड़ी गए। मेहरारू लगे 1 मिनट नाई खड़ा हुआ मन कहत एनहुक। चली दादा फींच धोए ली। जात है निकाहिम। अब्बा देखिए वही रंडिक नाच। हे दिलवा ले गए, हे दिलवा ले गए पियर के फराक वाली, दिलवा ले गए। निश्चित थोड़े देखिए। अब यह पान बढ़िया मजाकेदार गड़हा। बहुत जमत है मर्दे मेहरारू। ए, सौनियन तो। बहुत बढ़िया, खूब गठान। यह फुहरियो हमार बुराई करत ही अपने मर्दे से। अब रहे पावा हमरे घर मा। अरे मने यार, तहार आँख रहा कि बटन हो, मने तोहरे देखात नाई रहा यार, ई कौन मेर तू फींच धोई दी हुआ है? मने कलरिया वलरिया में हो का बोले, जेबिया उबिया में हतना हतना बालू घुस रहा कनई। ना मन लागे तो बताई दिया करो, लेकिन यह मेर ना बिलवाओ यार, मने जेबिया में हतना हतना बालू। का भा हो? का कहत है लड़कवा हमार? अरे अम्मा, का कहत है? कहत है कि कौन मेर फींची धोयू, जेबिया में हतना हतना धूर माटी निकरत है। बताओ, इनके जेबिया उबिया में हम धूर माटी भर दिहन है? आज तक कुली में नाई करत रहन, अब करब। का रे बाऊ नरधवा, का तमाशा करे है? अजा अम्मा, हम काव तमाशा करे बाटी, आय? कवन तमाशा हम करे हई? मने तहीं देख, जगह जगह जान परत है कि मने हम काव बताई। ऐसे भाई इनका अगर काम धाम रही तो हम ना बर्दाश्त करब। तहीं तो खोपड़ी पे चढ़ाए बाटे, ना कुछ कहते। अरे अम्मा, हमहू सोचित अच्छा जाए दियो, लेकिन अब कतई ना सोचब। इनका बाऊ काम वाम मा दीदा नाय लागत है, जाए जहाँ इन्हें नीक देखाए। हाँ रे बपई, ई तो का कहत हा? हाँ तो मने कौनो बेजा कहत है? जब तहार जीव नाय लागत है कामे धामे मा, वही दिन हम पानी दिहू तो ओमा धूर माटी धरा रहा, मने वही जिज्जी उज्जी देखाए ना कहीं, हाय रे दादा, लोटो मने कनई घोरि घोरि तू पानी पियावत हो सबका, हाँ? का रे, त कनइये में बुड़त उतिरात रहे, सूतत बैठत रहे, खात पियत रहे, तबे तो आखिर हूँ ऐसा करत हो। हाय रे बपई, अम्मा असम भाग, झूठवा ना भाग। अरे दादा रे, हम लोटवा सुंदर माज वाज के बढ़िया पानी दे रहन हो, देखो हो, कहत ही कनई सौने रही। हमरे विश्वास होइ गए, आज तो एकदम विश्वास होइ गए। अब हमरे एक्को सेट कपड़ा नाहीं रह गए कि हम कहूँ पहिन के चला जाइए अन वक्त पर। कैसे मंगनी मांगी अब हम? हम तो सोचन बढ़िया पीछे धोए होइहैं, झुरान होई, लाओ जाए प्रेस कराई, पहिनी ओढ़ी निकरी। लाओ दियो, फिन से धोए छाँट दी। अजा दादा, का तू फिन से धोए छाँट देबू? मने अब ओका जाए खोई गए। दीदवा तो तहार सही नहीं लागत है, हन्हन बिचवा कुछ करतो धरतो रहू, अब हरिया एकदम जानबूझ के बिगाड़त हू। नैहरे फैलहरे छटकत रहू, हर हर ससुरिया में बंधी सनाई मन लागत है। अब अम्मा, हम अपने जान नीक करी था। खाली बस कह दो अंट संट गईबू दिन भर, गाँव में बड़ी तेज हू। तो का करी आखिर, पतोह तो है जौन गाय बजाए के ससुरे मा काम करे नहीं होना, सभे जानत है कि हाँ देखो मन से करत बा गाय बजाए के। अब मुँह फुला करी तो ई होई कि मुँह फुलाए करत ही, भार परत है। यही मारा हम गावा बजावा करी थे कि सब जाने कि हाँ हौसला हौसला पतोहिया करत ही। नहीं दादा, कौनो जरूरी नहीं है कि तू ये हमें का हौसला हौसला करो। आहो सबका धूर माटी कनई खवावे। खवाउते ही कि पहिनौतो ही। अच्छा अम्मा, माफी दे दियो, अब ऐसा आगे नाई होई। फींच धोए के छाँट के और खड़ी होई के वहीं रखाई, जब झुराए जाई तब बटारब। ई तो बुजरी सिया का बस ना चली। बकिर घर तो छोड़ाइन करब इनका हम। का करी बाबू, हमहू तो मारे पित कोप के ही बगिया में डोली आई थे, यहीं बिछाई के दादा हम आम वाम रखाई थे। हमार घरा तनिको जियरा नाई लागत, ओकर फुहरिया के सकलिया देखता है हमार मने ई काव बताई। हमरे तो कुछ सूझत नाई है रे अम्मा, तहीं कौनो उपाय बतौते, हमहू एकदम कचाई चुका है। खानो पानी ऐसन बनाए देती गोबर जान पर जानवर खाई मनई नाई। खाना वाना बनाए देती तो पकड़ नोनवे झोंक देत पाए, कहियो मरचवे झोंके रहती। अरे बाबू, कहित तो है, तनिको हनाई, तनिको हनाई दीदा दादा वकर लागत बा। एक रोजिया, ढेर बात तोका नाई बताइत बाबू, तो का जनबे। एक रोजिया यही में से चार ठू आम ऐसे हवैया बैरिया जब चलत है तो गिरत है तो बैठी जब रखाइत है तो बीन बीन बटोरा करित है। अब लइका गन रे बाबू, कहन हम झर्रा बनाई दियो। अब हम झर्रावा बनाइस रे बाबू। अब हमा पकड़ी निराल नोनवा भर देसी, बता कि हमा नोन परत है कि चीनी। अरे चाहे तनिक चीनिये डार दियो, चाहे भेलिये डार दियो। तो अम्मा हम आए रहन घरा जब रे, वह बुआ के यहाँ गए रहन तब तो बनवाए रहे ना, तो आए रहन घरा खाए रहन तो चीनिया नोनवा कुल ठीक रहा रे, भरपूर डारे रही भेलियो, का बोला नोनो, बढ़िया बनाए रही। भकबउरहवा, बदियम कहत ही भेलिया कम बा तो भेलिया झउआ भर झोंक दिस, और कहत ही तनिक नोन हमा होए के चाही, बा नोनो झोंक दिस। उ जब तक खाए रहे तो हमहू खाए रहन नीक रहा, बदिया में जब सब खाए बैठिन तो अपन उरिया ही दिए रहल। तो जब झउआ भर भरी के कुल उरिया ही दिस तो केहू ना खाए, सब कहीं हटाओ एका। बदियो में बिगाड़ देती नहीं। हाँ, तो वैसे तो करत ही। अब डाल दिहिस, और जे पहिले बैठे भीतर, और ओकरे सामाने वहीं जुरते परोस दिहिस, जे खाए लेन, ते कहिए, "हाँ, हाँ, नीक तो बनाही, नीक तो बनाही।" तनिक भर पिछोड़ हो, तो अपना जब चीखत ही, कहत ही, "ए, कम बा," पकड़ झोंक देत ही। अब वह जे दोहरौनी दोबारा खात हैं, ते अपन, तेकर मुँह को सुहुअत है, जाओ रे चबाएं। अब बाबू, हमें तनिको पसंद ना आई रही दादा, तोका कान कैसे आई गई रही, तो हमें मजबूरी में अब हुआ वाली हाल है। अरे, हम्मा तो हमहू जनता है, नाहीं हुआ था बियाह गौन तो हम सोचन अब हुआ था तो लाओ कइ ली, नाहीं तो भला हम करिया कुरिया रहल इतना चटक। बहुत जने करिया हैं, गोरहर पावत हैं, हमहू गोरहरे पाइत, भले करिया रहन अपना। अब अम्मा तय का जानू, हमहू जो कहूँ देखी थे केहू मोटरसाइकिल वाइकिल पे अपन गोरहर मेहरारू लई जात हैं तो अम्मा एक दाईं तो सोचे मजबूर होइ जाइत रे कि ऐसे हमारा हुआ थी। तो या बाबू घबरा ना, हाँ? घबरा ना तय, एका कैसो डोलाई और ना हुई, चाहे नेपालवा से, चाहे बंगालवा से, चाहे जितना रुपया लागे, तो गोरहर लइके आओ। अरे रे अम्मा, सही रे, ई संभव होइ सकत है कि हम लाए सकित है दोबारा गोरहर? तो केहू कुछ कहे ना रे अम्मा? अरे केहू कैसे काव कही? मेहरारू तय लइबे, पतोह हमार रही। का करी रे अम्मा, मजबूर है, एकदम सोची था भले करिया किरंगल बा, कमवा धमवा तो सुतारे करे तो अपन रहि जा मेहररुए हुआ हमार, लेकिन तो जब जनता है कि दीदा नाय लागत है ओकर। चुपाई मार रे बाबू ना, ढेर कुपुत बतुआए तुआए खून जरी, अपने खून कम होई हमरे लोग के देही का। अब जौन सोचा गा है उहे करू। हमहूँ सोची थे रे बाबू, अइसन कौनो पतोह आइ जाए जौन एक दाईं दुइ दाईं कुछ दो देती तो सुनि लिए और दोहरा के जवाब ना दिए और एकरे घर फुहरिया घर ना रहे। अरे तो अम्मा, मान लिया हम लइबे करी तो कहाँ परख मिली रे? अब ई कुल तो नाई परख मिली कि केहू कुछ कहे तो जवाब ना दिए। कौनो ठप्पा बिल्ला मोहर तो लाग नाई रही ओकरे। बकिर तो अम्मा, एक छोड़ो तो दूसर की नींद मिले नहीं, एका तो दुनिया कहत है। हाँ तो अब जौन कही थे वह कर, एक्का इलाज है। हे अम्मा, तब का करन, नेपालवा मा जाई रे और बंगालवा मा? अरे यहीं अपने जवरवे का बात हो ना, वहीं एक बिटहनी बाय रे अम्मा, देखे हई। कैसन ही रे बाबू? अरे अम्मा, पूरा कपूर घत, तोरे घत गोरहर। लेकिन तो अम्मा, ऐसा ना हो हम करिया हई, हमरे साथे ना आवक तैयार हो रे। अरे बाबू, बिटहनी तो कुल वर बहुत ही, लेकिन तो ऐसा लावे थोरो ना पाइबे बउरहवा। वैसे तो कहि देबे तो सब चल दी। तो वह करू, चाहे बंगलवा, चाहे नेपालवा। अरे नाई रे अम्मा, एक दाईं एक ठो लवंडा बतावत रहा कि एकर बियाह हुआ नाई होत है। तब ना हो, ट्राई मार रे बाबू, वहीं ट्राई मार। जवरवे मिल जाए तो ज्यादा अच्छा रही, भसो वसो समझ में आई। तो क्या अगर नेपाली वेपाली बोले वाली ले अइबे तो नेपाली वेपाली हम समझबे नाई करब दादा, पहाड़ी भाषा। तो वह तो कही थे रे अम्मा, एक दाईं जाए दे, अजमावे दे ही कुल। हाँ ठीक है बाबू, तब अब जैसा सोचा गा है वैसा करो। जाई फुहरिया डोला यहाँ से। अरे दादा हो, तनी सुतरे रबड़वा लगौतिउ, चर्रवाई दिए थिउ, बरो वरो झारे के नाई तोहरे ढंग है। अब यही पर अपने नैहर के महतारी हो तब पकड़ के डपट लीत कि का रे अम्मा, बहुत चर्राय चर्राय करे रहत है। हाँ, सुतरे झारी तो, लेकिन अब वह वाली है ससुरे मा सासु से ऐसे ना कहे मिलत। या अम्मा, अबही रंगो में हउरिया लगावे का है। तनी घूम परो तोहरे लगाई दी तो हमहू अपने गोड़वा में लगाई ली, हमरो गोड़वा उजरान है सैतिया। नहीं दादा, रहे दियो। हाँ, मूड़ हो चाहे जस बान्ह गाँस दिहु, मूड़े पोढ़ले में नाई को देखी। और गोड़वा अब्बा जो तो हमार रंग देबू ना, तो चार जनी तुहीं के बीच कहिहैं कि कमन फुहर रहल दादा, ई में रंग लगाइस। घंटा भर से तो तू खाली बार बान्हत हिउ। हो तो अम्मा, 10 रोज पर कहूँ आज तू बार झरवाए हो तो पकड़ी पूरा जट्ट भय रहा तो हम का करी? लगाए भाई रबड़ रबड़। आखिर झार बान्ह भइबे किहान, खाली रबड़वे लगाम पाँचों पीर आवे लाग। तमीज से बोलेउ अगर यहाँ रहा खातो। हे सासु झगड़ा जिन मचावा, बलकिया अलग कई दना। हे अलग कई दना, हे बलकिया अलग कई दना। सासु झगड़ा जिन मचावा, बलकिया अलग कई दना। ओ देखा, ये मन का लड्डू काटत ही कि ये अलगे ह कई दिया। अरे अलगे ह नाई कई दिया, बोरिया बिस्तरा बान्हो, यहाँ से तू चलो। तहार गुंजाइश अब हमरे घर मा नाई है। अरे हमार अम्मा, ऐसा ला तहार गोड़वा दबाई दी, ऐसा ना करो ई। पतुआ होई, रंगा रूपवा नाई दयू बाबा दीन बकिल तो करतुतिया तो है। हम अपने कमावे से सबका जियरा जीते हई। नहीं, नहीं, कौनो जरूरत, कौनो जरूरत नाई है कि तू सबका जियरा जीते रहो। अच्छा तो खूब निक के गाना सुनाई दे अम्मा, जवन भी यही कारण तक गावा करी तो खुश हो जात रहे सुन के सज्जनी। नहीं, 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 उ कुल दिन तू और ना याद दियाओ। दादा बेहिकार हो तो और तू अब हुआ वाली हाल हब्बा मुँह सद्दे जद्दे निकरी। चुरैले अस। अम्मा हो, अब हम जान गए बाऊ, चाहे जितना हम करब धरब हमार कुल बेकार है। हम बाऊ कचाए गए, हम केहू दिल ना जीत पाए बाबू। जब इतना नीक नीक कुल करी धरी था तब केहू हार से बोला था, केहू हार से वनू हरदम अम्मा। रहे दो, हम चलिए जाए थे, डोली जाए थे, का करब? हाँ तो तू डोल जाओ फोहरी, इतना दिन तक रह गए हमरे घर मा, वह बहुत बड़ी बात है। आपन बान्ही गाँस नाय पावत ही, दुई लट्टे हर झोली, दुई लट्टे हर झोली, जे देखत है ते जुड़ाए जात है तुहाँ। रहे दो, रहे दो, अब ना कुछ बोलो दादा, हम अपने डोल जाए थे, का करी जाए थे, कहूँ कैसो निभावे करी हमार। कौनी वर जाई, कौनी वर ना जाई, नैहरे जाई तो भाई भाई है कहिए कि आई गई। लाओ जाई अपने मौसी के यहाँ चाहे बुआ के यहाँ, बकिल तो उन्हों लोग के यहाँ ज्यादा दिन बसर नाई है। कुछ दिन मिठाब, ओकरे बाद सबका भार लागे लागब। कि तो लौट के जाई, फिर से अपने सासू के पाँव पकड़ी माफी मांगे अपने मर्दे का। लेकिन तो नाई बाऊ नाई जाब। जब इतना नीक से करत धरत रहन तो उन तो बेकारे रहन, तो अब दोबारा लौट के जाब तब और ना इज्जत होई। लाओ जाई नैहर में, देखी के जाना। या अम्मा, अम्मा रे, कहाँ ही कोयली रे? कह दे चना भूज दे, खाबे। अरे बाबू, कोयली टोयली गए। ई कब रे अम्मा? अरे बाबू, यह बरवा बान्हत रही, कस के, कस के हींचे चर्रात रहा। तो के बान्ही ठीक भई रही मने, और रबड़ लगावत रही, और रबड़वा लगावत का घंटा भर हमसे बहस किहिस तुर, तुर, तुर। ओकरे बाद में हम कहन ना जियरा लागे तो जहाँ ठिकाए तहाँ जाओ। यह कहते बाबू, चल देस। बताओ कान का वका होई गए। जाए दे रे बाबू, जाए दे, जैसे कहीं वैसे ठोकरो खइहैं, तब होश ठिकाने आई। अब गई तो जाए, दोबारा हमरे घर मा उनका एंट्री नाहीं होई। अब हमहू जात हई, कौनो रस्ता अख्तियार करबे करब। अब कौनो काव, उहे करो। लाओ पतोह, गई तो गई। या अम्मा, अम्मा रे, अरे दौरिया रे, अरे दौरिया हे देख मस्त लल्लन टाप लॉलीपॉप लबन चूसला है रे। अरे अरे बाबू, नजर ना लागे। ई कहाँ क प्रोडक्ट हो रे बाऊ? अरे अम्मा, ना नेपाल का ना बंगाल का, यह दुई गाँव नाघे, अपने जवार का है। हमें मालूम रहा रे बाबू, हमें मालूम रहा, यही मारा हम सूप ऊप धई के सोचे रहने सारस परस ले पतोहिया। परछी लियो हो बहू बन्ना के जुआड़ी, परछन चली है पछुआ सुआगिनी, बजावत हैं हो झमकावती हैं हो चुड़िला धीरे धीरे। बस बस रे अम्मा हे, ज्यादा देर ना कर। हे बाबू, बैगो एगो सैगर लाही रे। अरे अम्मा, रोज एक कपड़ा पहिने वाली ला है, रोज एक कपड़ा इन्हें चाही। नहीं, ऐसन कौनो बात नहीं है कि रोज एक कपड़ा चाही, बस खाली जौन देहिया मा आराम दे, वह कपड़ा रोज पहिनी था। एक कपड़ा तो हमारा ऐसन है ना, जौन हम बराबर पहिनत देखबो, पूरी गर्मी भर हम वह पहिनब। हे भैया, भसावा बोलिया कुल अपने वरिया खूब बड़ा नीक के रे बाबू। हे मम्मी, जब ये हमें लावत रहे ना, तो रहिया मा ठू मनई देखे ना, ऊ बड़ी बड़ी आँख बा, दूबर का है। ऊ एक दाई हमार हाथ देखे रहा, हमार माई दादा हाली हमार बियाह कहूँ हेरे ओरे ना जात रहे ना, तो हम चुप्पे से वही मनैया से अपन हाथ देखाए रहन। ऊ मनैया मालूम है गउँवे का हुआ, जब ये मोटरसाइकिल से हमें लेके आवत रहे, तो हमार निगहिया पड़ गए। तब इनसे कहने, "अरे रोको, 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 यह मनैया हमार हाथ देखे रहा, 30,000 रुपये वो अपने माई दादा से चोरी गुल्लक में बटोरे रहन लाग दिए रहन।" कहत रहा, "ऐसा मंत्र फूंकूंगा कि तुम्हारे माई दादा तुम्हारा ब्याह शादी हेरना शुरू कर देंगे।" मिलन दहिजरू तो बन्हा हम बताई। 30,000 रुपये ले लिए, माई दादा कहूँ खटिया छोड़ घुस के नहीं। हमें अपने आ जाए परा। के रहा रे बाबू, के का कहा थी? अरे अम्मा चुपाई मार, सुखिया चाचा और निरहू बड़के बप्पा अपने घर ही दोनों जने रहे, बीचों में सुखाई वजाई नहीं करे लाग रहे। यही मारा ये हमसे कहीं चीन्हो चीन्हो रोको मोटरसाइकिलिया, तो हम और तेज कई के भाग आन हालिस। नाई तो बिटिया जान जाते नहीं घर ही कितना फराड है तो अइबे ना करती। अरे बाबू नीक करे तब तो वह सामने ना पड़े करे। हाँ हाँ वह तो। पतोहिया, आ उतर आओ, चलो, भाग चलो, घर मा रहो, नहीं नजर आई दी क्या हो? उतर जाओ, उतर जाओ, जाओ जल्दी से भाग जाओ घर मा, नहीं तो हमरे गाँव नजरही टोनही बहुत ही। हाँ ठीक है, जाइत, जाइत। सुनो, जौन मुँह देखाए रुपया तुहें दीत हो, का संभाल कर राखे रहो। संभाल कर राखे रही? हम बैंक वैंक नाई होई बाऊ कि हम पैसा संभाल कर राखे रहब। जैसे केहू जमा कइ देत है तो बैंक तेकर संभाले रहत है। और सुनो तू, आपन दिवनो कान खोल के सुन लियो, बिहान से साबुन लगा लगा रगड़ रगड़ नहाओ। ई तो बड़ा नरक भय, चमड़िए उजरवाई दी कहियो। सुनो ई। हाँ, सुनाओ ई। देखो, कठरा मा पाती साती बारि के और सात फेरा अम्मा हमार लेवाए दिही हैं हमार तहार। मूड़े में टोपी लगा के जयमाल परवा के मांगी में सेनुर तोहरे भरवाए दिही हैं। और तू हमार गोड़वो नाई धरियो कि हमार मरद हुआँ लाओ गोड़ धइली। होश रहे तब ना, हमरे कहाँ होश है? अरे अब का तोहरे यो नाई होश कि तहार बियाह होई गए? ए सुनत हो, जौन मनैया हमार हथवा देखे रहा और कहत रहा कि ऐसा मंत्र फूंकूंगा कि तुम्हारे माई दादा तुम्हारी शादी ढूंढना खोजना शुरू कर देंगे, वह मनैया का बोलिया तोहरे घर में सुने ना है। लागत है बाऊ चापलूसवा तोहरे घर मा रहा, हमार 30,000 लेके उड़ा है, कह दो दिया। हमार कनवा धोखा ना आई दी, एकदम वैसे बोलिया रहा। बड़ा नरक भया, मैं तो बप्पा से सच्चाई बता को नहीं हंसे खदेरिन देख परी। अरे यार तू चुप रहो, हमरे घर मा ऐसन क्यों ना आई है कि जे हाथ वाथ केहू के देख के रुपया लूटत हुए। तोहरे सुने में फर्क है। हे अच्छा सुनो, हमरे बप्पे घर एक मनई और है, उ सोखाई वजाई करत है, हाथ वाथ देखत है और सकलिया हूबहू मिलत है। लागत है ना कि वह मनई तू पाले परी रही तो हमरे बप्पा के जानत ही। तब बाऊ हो सकत है। हाँ, तो पूरे जवारे में हल्ला है, हमरे बप्पा के पकड़ लेला कबो कबो सब है, वही सारे के जान के। तब चलो, तब तू निश्चिंत कह दियो ना, हम कहियो पकड़ के कालर उनका मांगे लागी त अपन 30,000 बा। अरे बाप रे, चलो जान छूटा। हे सुनो, ये हमरे यहाँ कपड़ा में बाऊ बहुत गर्मी लागत है, जाई था बदल के आई था ना। थोड़ा सा डांस करके तुम्हें दिखाई, कहो तो दिखाई, बहुत बढ़िया डांस कर ली था हम। करो करो दिखाओ, एक ठो गवैया मिली रही और एक ठो नचैया मिल गए। लागत है हम ऐसे लिखी रही। लेग लेग आगे आगे, राइट राइट पीछे पीछे, आजा यारा लव स्टार्ट वे। सर को घुमाओ राउंड, पैर जरा अप डाउन, इतनी सी बस बात वे। हो ये बंदा ही क्या है, हाँ जो नाचे ना गाए। हे आजा यारा लव स्टार्ट वे, डा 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 डांस पे। हे, ए, उ, हे, डा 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 डांस पे चांस मार ले, ओ सोनिया डांस पे चांस मार ले। कैसन लाग? अच्छा किया ना? ऐसे जौन सोखो जो हमार हथवा नहीं देखत रहा, ओहू का डांस कइके देखाए रहन। लेकिन तो वह समैया जानत हो कौन गाना गाए रहन? हई वाला कि हे नैना भीगे भीगे जाए, कैसे खुशी ये छिपाए राम आएंगे। कुछ समझ न आए, कैसे खुशी ये छिपाए राम आएंगे। गनवा भुलाए गई तनिक तनिक। यार तू ना हूँ करत हो ना, हाँ, हाँ, लागत है नीक नाई हम नाचन वाचन। अरे बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हमार तो मना कहत है इसे रतिया भर देखी। अब तो हम ऑर्केस्ट्रा में छुछुआए के जरूरते नाई है, जब ऊ चीज अपने घर ही मा है। तो लाओ, नोटे नोट उड़ाओ ना ऊपरा। यार बहुत अच्छा मजाक कइ लेत हू। बात दे देत हाँ। अब का अच्छा मजाक कइ लेत है। अब मने हाँ, ऑर्केस्ट्रा वाली बनाए दियो तो लुटाओ। अच्छा सुनो, ये बैठ जाओ, अब ना नाचो वाचो। ना ये कहूँ सुनी तो काव कही। ओ तो के नाई खूबी देखावत है, हम तो खूबी देखावत रहन। अरे तो खूबी देखाओ, कभी बहुत दिन परा है, तू आजे कुल देखाए डारत हू। एक चीज और हम बताइत बाटी, सबेरे बाबू हमार आँख वाँख जल्दी खुली नाई, जाने हो, देर तक सूतत रहन अपने यहाँ और देर तक सूतब और सूते दिहो ना। अरे अच्छा सूतो यार, सूते कति केरुआ कथा है। हाँ तो ठीक है, तू अपन टोपा पर निकाल के फेंको, का जयमलवा अबहीं पहिने हो। हम गए हियाँ चुनरिये बदलियन, सड़िये बदलियन, हियाँ या अबहीं जयमाल पहिने हो, हाँ टोपा धरे। हले अच्छा कुल फेंक दिहन। अच्छा ई बताओ ई कि हमार फेस कटिंग अच्छा है कि ना यार? तू हम काला कूला जानत हू, कहत हू सबने से नहाल करो अब। अरे फेस कटिंग तो अच्छा है, तनी गोरहर होइ जाओ और का चेहरो का ख्याल रखे के चाही, भसम कइ लेत हो, झौंसी डारत हो। घामे में निकरो तो मुंह बांधे रहो, एका बता देत है। हाँ, नाई जे देखी ते कही लागत है जैसे हरवाह हरवाह। अरे अच्छा, बिहान से ई चेहरा का ख्याल रखब। तो ठीक है, चलो अच्छा, सुतो तो। ए, ये तो जैसे घोड़ा गदहा बेचे ही दादा, अबहीं नाई उठी। हे पतोहिया, हे, हे नौकी पतोहिया। गजब गजब सांसत है दादा, इनसे तो और नाई निबही लागत है। अरे बाप रे बाप, ई पर्र पर्र का चिल्लाई चली आयु मुड़वा। अरे दुलहिन उठी परो, अब दिन चढ़े भर ऐसा सुतबू? अरे बियाह गौन होइगा, ससुरैतिन होइ गयू। अच्छा लियो, हले उठ तो गन, लाओ चाय बना के लाहियो, लाओ पी। हो देखो, तू पतुआ हो, तू हमें एक कुल्ला चाय बना के देबू कि हम तुहां? ई कुल बाव ना चली वाली, हम अपने नैहरे रहन, हमार मम्मी चाय बनाए के तब कहत रही, "बिटिया उठो, बन गया है, पी लिया।" फटाक से चाय बना के दे तो पी लियो, ओकरे बाद खाना बनाओ, भूखियो लाग है। तो कहिया से तू करबू? मान ले हम कही दिए अबहीं नई नई आयु, तब कहिया से तू करबू? आज हम कही दी थे, लेकिन बदिया मा तुहाँ करे के परी। हम बा कुछ कहवे ना पाए, रात भर नचाए है, तहार लड़का हम ऐसे थकी है। हम ऐसे रोज नाच गाए कन्हा रात मा देखइबा, ऑर्केस्ट्रा से हमरे ऊपर रुपया लुटइहाँ, तो हम सबेरे उठ के कहाँ से काम कर पाइब? गजब नरक भय, ठू गाय गाय कचवाए रहे, ठू नाची नाच कचवाई। जाई बाबू हम मिली नरदहो से, हमरे बस का बात तो ना है न झेलब। हाँ, आ रही जगह आवे। ए बाऊ नरदहवा, हमरे बाऊ बस का बात ना है रे, कहूँ दिल्ली बम्बई लेके चला जा अपन उखमज। ना, गजब नरक है, मने वो दिन चढ़े भर सूतत ही, गयन जगावे तो कहत ही हमार मरद रात भर हमें नचावत बा, हमरे ऊपर रुपया लुटावत बा, हम थकी रहित है। आ जाए अम्मा, उहे मुँह देखउवा दे दिहन, रतिया को उहे कहत होइहैं। बताओ मने त मरद होई का, वसे पहिले उठ गए, और हुआँ गयन ओकरे बेड के लगे तो देखी था कि सूती बा, उठतै नाई ही। अरे अम्मा, हम का करी, हमार तो और नरक करे ही। कहत ही दिना भर में कहू दाई सबने मुँह धो। कौन बुराई होत हो? बाप रे बाप, तू यही लागे से माई पूत के बातन कहे लागू, कौन बुराई होत हो? आ दादा, एक्को महीने के पुरान चिरान नाई भई, इतना दिमाग लगावे लागू तू। बोलायो ना, वैसे हम सूते नाई पाई, सुद्धे हमार मूड़ पिरात है। तब का तू कहत रही हमार माई दादा कहूँ हमार बियाहवे ना हेरे जात है, हम ओझा सोखा खात देखावत रहे, ऐसे जहाँ जातू तहाँ उजागिर करतू। उ मन का लड्डुइया कटबवा नीक होत है, जब करे के परत है तब थाह लागत है। हाँ, तो अब अघाई गएन, हम बियाहवे नाई करब, नीक करत रहे हमार माई दादा नाई हमार बियाह करत रहे। हम बाऊ अंदाजे कत्ती आए रहन, अंदाज लिहन। ससुरे मा तो नरक रहत है, सबेरे उठे के परत है। बहुत बढ़िया बची गएन, नीक है नाई हेरा जात है, अब से जाइत चुप्पे सती। अम्मा बप्पा लगे चली जाब, कहि देब रहन अपने सखी के यहाँ। और नीक करत हम बाऊ, हम तो कान पकड़ लेब, अब तो कहि देब अपने माई दादा से कि अम्मा रे बप्पा रे, हमें अपने लगे राख। अब कहूँ करबो करिहें तो ना जाब, अब हमें सबक मिल गए। सूती रहत रहे न, अम्मा खाना वाना बनाई देत रही, चाय वाय दे देत रही, हो यहाँ चलो अपने कुल करो। हे कालू दिन, टाटा बाय बाय, हम जा रहे हैं। शादी कइके फंसे के नाई है। शादी तो बहुत बड़ा बर्बादी है। अपने मम्मी पापा लगे ठीक है, चाहे जितने दिन तक बैठा रहे, मौज रहत है। बाप रे बाप अम्मा, ई तो गजब होई गे रे। अरे बाबू चुपाई मारू, बड़ा काम है, चली गे जाने। अरे ई तो मरबो करत घरा भर का, उहे भर बाकी रहा। अबहिन तलुक जानो गनीमत है, हमार बाऊ है ठीक रहली। अरे तो उ फुअर रही, का करते वका? अना ही रे बाबू लाओ ना। अरे बाप हो, तो वही पतोहिया के हमरे हेर गाँस के लाओ बाबू, देखू कहाँ ही। गए नइहरे उ, थाह लगान, पता चला है। अरे तो भैया ना बताए बताए, अबहीं दुइये रोज का बात रहा, आए अपन गए अपने राही। त जा लिया ला, हम अब से अपने पतोह कुछ ना कहब। अब दादा, हमार पतोह सौ सोना रही, करत रही, खात रही, नीक का चाहे जौन कही वही सुनि के एक काने एक काने निकार देत रही। सही कहे रे अम्मा, हमार बाऊ हमरे लिए उहे सोना ही, नाहीं चाही हमें सुन्नर।